मस्त होंगे। देखा भैया लोगन, जब कुछ गलती होई अगर बोले वोले में ना, तनी माफ कर दीत जाए, काहे से बोले में तोरा बझ जाई है। तो हेलो दोस्तों, सभी दोस्तों को गुड मॉर्निंग। और बताइए, कैसे हैं आप लोग? और ये हमार झोपड़िया बा दोस्तों। हो गया कि नहीं? हैं, ये हमार झोपड़िया, हमार घर है। यही चाची का झोपड़ी है, छोटा सा। ई झोपड़ी, ई भैया देखा, ई मड़हा में देखा, हमार कोने ना चूल्हा गाड़ी है, उही में खाना बनाई थे भैया। बरसे लागत है तब घरे में बनाई थे, और नाहीं तो ई झोपड़िया में बैठ के बनाई थे। पानी उनी करे रे चुए लागत है, का करी भैया लोग। सोची थे तू लोग सपोर्ट कर देबा तो हमहू आगे निकल जाबे, हैं? उम्मीद लगा के हम लोग बहुत बैठे हैं, पर क्या करें, कोई सपोर्ट नहीं करता। का करी भैया, ये टुटहवा घरा बाटे हमार। साफ ना आवत, हम खाए रही तब साफ आवत। और लिया बेटा, अभी मैं बाल छील रही हूँ। इसे रख देती ना। ये जिसको दिक्कत हो, रख ले। बलियो लियो, बलियो लियो। हमरा पे शक जानी करी सैया। देखा भैया लोग, कितना लंबा लंबा बड़ा बड़ा बा। देखत है यार? अरे बलिया कहत है, ई तो उल्टा ही समझत है बकचोदनिया। लाछा लाए भैया, जानत पुरनिया के शरीर है यह, कुछ ना कुछ तो उल्टा ही समझला बकचोदनिया। हाँ, एकरे लंठैया ज्यादा करे आवत है। हाँ, लंबा लंबा बड़ा बड़ा बाल। हमरे देखा। फिर हरी मक्का। हेलो दोस्तों, कमेंट करिए आप। बहुत बहुत धन्यवाद भैया हमारे लाइव में जुड़ने के लिए। अरे माई रे। मेरा यूट्यूब से पैसा आ गया। कितना आया निशा जी? 20,000। 20,000? और अच्छी बात है। नए के चैनल से। स्वागत है सभी का, जुड़ जाइए फटाफट। स्वागत है भैया, फटाफट जुड़ जाइए। फेसबुक, इंस्टाग्राम पे सब बैठा रहत है, हरदम, लेकिन यूट्यूब पे जल्दी केउ ना आवत। अरे फेसबुक का ना जानतो भैया लोगन के फेवरेट चीज ह, पर हाँ। जानत हो, अच्छा अच्छा न्यूज कमेंट देत मनई ना। आइटम आवाज। आइटम? हाँ, हाँ। घर हम बान्हत होके। और लिया। गुड मॉर्निंग जी। और बताइए। अरे यूट्यूब के जने आ जा, जा, बैठी है। बैठी रहा, तोहरे पे केउ लाइन मारी ना। हमारे भैया लोगन देखा। आजकल पता हो चाची, दीदी दांत टूट जाएगा, इतना घिस के मत कीजिए। नहीं भैया, नहीं टूटेगा। अरे बड़का दतुन चाहला, सबेरे उठ जाई तो चली आई चाची से दतुन मांगे। भैया लोगन से ना कही, "भैया तनी दतुनिया तोड़ दे।" बतावा चाची के घरे के मनसेधू बा, दतुन तोड़े भी ना। तबो चाची इनके रोज उपाय करके दे दे खूंटा। आजकल ना भौजइयन के कुल ज्यादा लाइन मारत हैं, बिटिनियन के कम। काहे भौजइयन धोखा कम, मौका ज्यादा देथिन। हाँ, सही कहो। और बिटिनियन धोखा ज्यादा देथिन, मौका कम देथिन। ना, ई ना जानत हो, बिटिनियन जौन आई ना, जौने से मोहब्बत थोड़ा लगाव लगाई लेई ना, तुरंत कहीं शादी करे के। हाँ। अब भौजइयन का है, वो बतियाई लेहन, बोल बतियाई लेहन, ओकरे बाद हट गए। भौजइयो ऐसे हैं बहिनी, अब तो भौजइयन तीन चार लड़कन के माई चली जात हैं। तो का करे बियाह करब, साथे रहब। नमस्ते भैया, गुड मॉर्निंग। हमारे फेसबुक चैनल पे आप लोग को बहुत बहुत धन्यवाद। का भेजा, ब्लू बुक पर? कुछ ना लिखे। और लिया, बलिया लिया, बलिया लिया। रात को नींद नहीं लगा था तो 2 बजे, 3 बजे रात से बैठ के बाल छोड़ा रही थी। रात के बैठ के, जो है ना, हम कहे के कमवा अपन कहीं नहीं। हैं? का गिरावत है रे? ओते गिरी होते, पीछे खड़ा हो गई। अरे जा। एकरे अनारी चाबी दोस्तों। आराम धरे। तो ऐसा टिकु टिकु निहारत है। ए बहिनी, हमार का लछवा तू छोड़ाइ देत हऊ हो? आय, कौने जनम के दुश्मनी तू निकालत हऊ रानी मोरे? आय, कौन नंदिया? ई हमार ननद हईन। बिटिया बाद में, ननद पहिले ही हईन। और लिया, और लिया, तू आओ जल्दी आओ फटाफट। ननद है? नाहीं भैया, हमार बिटिया है। हमारे पिछवा तू बैठ के का करत हरिया बा? ना। ये साइडिया बा ना, हे मैं। तनी हमरे लाइवियो में आई जा। और ये कहाँ झाँकत ये बकनी समय? चालू कराई त अपनो मनोरंजन करे हो। हेलो दोस्तों, तो आप लोग प्लीज फटाफट कमेंट करिए। और बढ़िया है भैया। चुड़ैल है, चुड़ैल है। हाँ, सवेरे सवेरे ऐसे देख ना जाते, चली आई जो न हो गई है। कुछ ना कुछ सामान लगाए रही। आए के बाद कहीं कानून लगाए रही। अबे हम नानी वाला वीडियो बनाए। तू नानी वाला बनाए ला, हम तहार माई बन जात हई। पहले तहार पतोह बन जाम ना। हाँ। तुम्हें कहा, हे अम्मा, हम जात हई नैहरे। हाँ। तो नैहर में। गुड मॉर्निंग भैया, सबको मेरे लाइव में जुड़ने के लिए बहुत बहुत धन्यवाद। नैहरे हरदम करे रहत है। अबे नैहरे ना जाए खाओ, आवत हौ हमार माई 2-4 दिन घूमे बिदारे, ओकर सेवा सत्कार करबू, नैहरे जाबू। तो हम कहा चुप रहा, आए दिन कत्तो तोहार बिटिया पहुँची हन, कत्तो तोहार बहिन पहुँची हन, कत्तो केहू न केहू पहुँचे बा। अब हम उबियाई गए एकदम बनावत जात। जाते कुछ दिन घूम टहर के तब आई। अरे हमरे भैया के हमरे भैया के देखुआरी होत बा, बड़ा अच्छा हो। पटका जी, पटका जी। करे तोहरे नैहरवा वाले तोसे बतियाए हन, हम गार्जियन है कि तय है आए? अपने मन के उड़बी तय। जो अच्छा जा, छोड़ टूटी गया। कहत है जाए बिदर जो, तब हम चली जा, ठीक है? तब तोहार नानी बन के, तोहार माई बन के आई। हमार माई बन के ही मैया। तनी एरिया में माई, ए माई, तब देखा हमार माई बनाई जात है ना इनकर माई बन के आई। तब फिर एकरे बाद तब हमार नानी बन के। हाँ, तब कहलन से तू कच्ची कोहर बनाई के परोसू हमने खाए भी दे। हाँ, बनाई। ए हरिया वा माई तनी समनवा आवा। अड़वा का बैठी हो माई? अब लाग है दही पल्ला पे। हेलो दोस्तों, जुड़ जाइए, स्वागत है मेरे लाइव में। कोई आया है, बहुत खुशी हुई। प्लीज आप कमेंट भी करिए और लाइक भी कर दीजिए लाइव को। और तब पहचाने ई वाला मत भुलाया भैया, फटाफट करे जा, जा सब जने, सबके बोलत और कमेंट करिए हम, ताकि जान पाए कि कौन है मेरे लाइव में जुड़ा हुआ। ए भैया, यह फेसबुक के लाइव चालू बा, यह यूट्यूब के लाइव चालू बा, दुनू लाइव चालू बाटे। हमके तो एक बार ओमे फटाफट कमेंट करे, एक बार में। अरे जी तो नहीं, जी तो। हाँ, वह सही कर। करिए भैया, क्या देख रहे हो? आप निशा जी के निहारिए मत, फटाफट निशा जी के चैनल पे कमेंट कीजिए। ये देखा, सब बउराई गई। हमरे सबके दोस्ती में भैया केहू देख नाहीं सकत है। केहू भी देखी त कही, इन्हने के जब देखा तब गुट्ट बनाए के जुड़ी रही हैं। आधा लोग तो गलत ही समझत हैं। आधा लोग बहुत गलत समझत हैं भैया लोगन। हाँ, ला अच्छा लाया है। कहीं जब देखा तब दुनू मिली का जानी का गणिया में गणिया जुड़े हैं ना। बतावा, हमरे गाँव लोग का मनई अइसन है ना, दिमकवा पागल कइ देते हैं। अच्छा भैया, जेके भुट्टा के दाना खाए के होए, कमेंट करें। फटाफट लाइक और कमेंट कीजिए। और जोन्हरी के दाना बड़ा मस्त लागत है। का बोलत है निशा? मोरहिया। ई देखो भैया, लाछा निकालत है, हैं? सब जनी रही तो कुछ नहीं आ रहा। निहारा जी, तनी निशा जी एक गाना सुनाई दे तू जी। करे, कई बजा तो स्कूले न जाबी? आ? लिया, लिया, लिया। हमार नानी आवत नहीं तो कहाँ जाई? हाँ, हाँ, जा। ई पिछवा कान नानी बैठी? लइबिया में आवत हऊ। आ देखा, वाह, लइबिया में आवत हऊ। रे माई। हम ये खड़ी हुई तब। हाँ। तब तो टुकुर टुकुर निहारत हो। अरे माई हो। आज हमरे निदिया जैसे अपार होई है रतिया में, आए? आधा घंटा होई हो? हाँ? आधा घंटा होई। आधा घंटा बना भा। अब तबा मत करा करा लाइव चालू कई के। अब तो का दोस्त लोग जौन हमारे जैसे जुड़ा रही ना, तब तनकी बन जब सब जुड़े लागत है तब बंद करा, तब पूरा जो था हट जाते हैं ना पब्लिक। भैया लोग ऐसे आशीर्वाद दुलार बनाइए रहिए अपना भी बहन को। के कुल काम कई भए दोस्तों, हमके बैठे बैठे ये छोड़ाई देई। अब हाँ, हाँ, थोड़ा अब चलते जौन होता करे, कोर काटब, कोर काट लिया, बालब। कहाँ गई? गई शायद मुँह धोए। केहू जुड़ा बाटे। कहाँ जुड़ा? भैया लोग, आप लोग देख देख के हट जा रहे हैं, लाइक कमेंट कीजिए फटाफट। तनकी घाम लग जाए तो छोड़ावल जाए। देख लाथा ना हमें। लाथा ना है। नहीं। जो बताओ। नहीं। ये शायद भैया लोग के घरे हम अकेले है, इतना काम बा कि पूछा जिन। हमारे पास एक पड़िया है, एक बछिया है, वही में से 3 बजे उठे है, मजे के बाद खिले है, ओकरे बाद जौन हो गई है, खाना भी बनाए, आदमी बनाए। हाँ, किरौना रे। कहाँ गए? कहाँ गए? खाना भी बना लिया, सुबह सुबह में फटाफट सारा काम कर लिया है। कर लिया। निकला अच्छा है। नाला खिलाना है। तो ये मनई सोचला कि कब ई खलियाई जात है, कब आपन उठा के लेत है। कि का करे दोस्तों, काम करना पड़ेगा। पैसवा ना ले गयो दी उन्हें बड़के बाबू के, ले गयो पर्स में से दे दे। हाँ जा। देखा गइन बड़का बाबू को ना आए भाई। तै और हमें दे दे तू बिटिया, तब जा तू। ना, तै और दे दे, जा, ए बिटी, ए। तै और लिया। मती बा मरले किया के दवैया। भाभी, भाभी करके। कैसे? मती में फंसाई के नींबू लोही जवना। कौन है जी? हमन्ने कहिए। अब थोड़ा कौन आवत है? अब धड़ा धड़ करता है। गुड मॉर्निंग जी, फटाफट जुड़ जाइए, लाइक कीजिए, शेयर कीजिए। लइकिया ना करत हाथ गया भैया लोगन, खाली निहारत है टुकुर टुकुर। हाँ? तोहे में कइयो जने आएन है। हाँ। खाली बस देख देख हट गए हैं। जुड़त जा भैया बहिनी लोग। आयन कहियो जने देखे हैं। यही जौन बाटे बगलिया ना, एक एक दिखाए त लगभग पाँच ठे। हाँ। चेक करत हूँ, केहू जने। हाँ, देखे आओ, हैं। महिमा मारत हुआ करा। एब्रो बना। महिमा, आओ। गोल गोल दिखावत है ना। अब बैठिए कुछ टाइम तक चालू कहीं छोड़ दे, पनिया छीलत हूँ। यही ना, भाई के और दूर लिया। और लिया बस। लिया के इनका एब्रो बनाई दे। जिसको थ्रेडिंग कराने को तो फटाफट लाइक कमेंट कीजिए। देखा, ये पार्लर वाली बैठी है ना, अब हमरे के छोड़ के बिटिया भाई सिखावत हैं, पार्लर सिखावत हैं इनके। अब भाई, सीखे रही सही। हाँ। साफ आवत का हमरे के? हाँ? साफ आवत, हमरे कैमरा में डाढ़ लग गवा। ये मिनट, 16 मिनट चला, देखत हो? कई मिनट, 60 मिनट रहा है ना कभी। हाँ। बहुत टाइम तक रहा है। फटाफट लाइक और कमेंट कीजिए भैया लोगेन। आप लोग खाली बस देखत है, निहारत है, फिर हट जात है। हेलो दोस्तों, प्लीज कमेंट करो ना। आ रहे हो, देख रहे हो, चले जा रहे हो। बस खाली भाभी लोग के, दीदी लोग को देख रहे हैं। देखा मत, कमेंटो कई दे का। एक जने आए हैं। तब ना पता चली कि हमारे चैनल पे जुड़त बा के ना। तो प्लीज और बताइए, चाय नाश्ता हुआ कि नहीं आप लोग का? हमरे लगा तो ढोड़ी लेवा रेंगा था का? एक किरौना चला गया है। गुड मॉर्निंग भैया, गुड मॉर्निंग। ये पर्स ना हो ना? बात छोट है, टांगे वाला ना है। राधे राधे। हाय। पर्स हम रखे। ये भैया लोगन जेके भुट्टवा खाए कुछ बतावत ना हाथ गया, कमेंट ना करत हाथ गया। ये अंग्रेजी में भाषा और भोजपुरिया भाषा है। अब अकेले देखत ना खेते के रहा है, 3 बिस्सा के गए अकेले कुल तोड़े है, तोड़ के उठाए है, लेके एक नीक लड़की लेके खेते में मिले है, तोड़े है, लेके आए है, दुआरे खेत रहा। अब जा कोर काटा करा। सब सोचल है कि अकेले देखी मनई कइ लेलेन कि ना कइ लेलेन। अदमियो का आगदा कह देही। भैया से पूछिए तो अभी तक कहत रही थी। केथा भी ना।